हे अम्मा। का दुलहिन? हमार पायल टूटा, तनके बदल देतू। पायल टूटा, अबे नहीं एक न एक लेक फरमाए रही। देखत हई नेहर धान एक जराई उराई ना आवे, धान सान लियावे के बाटे है, पैसा कौड़ी एक खना आइबे। चली सोरी में गोड़ ना आइबे तोरी तोहई बिना। अम्मा, अगले महीना में नैहरे जाबे, जे गोड़वा देखे का कहे? का कहे? जे कहे के रहे आपन देख ले, तोहई देखे। खाली गोड़े हम इहाँ का जानी कई साल रहे, तू 4-6 महीना ना रह सकतू। तू रह सकत हो, हम नानी बारी है, ना रह पाइब। नानी बारी है हुआ, त का हम जाई कर्जा काढ़े क्या? हम यानी दे हैं तोहार मनई। ना बनवाइबू त? नाहीं, ना बनवाइब। जब एक दाईं कह दे हैं ना बनवाइब, त ना बनवाइब। जब ना पैसा कौड़ी बाटे, खेती गृहस्थी करे के बाटे, इतना ऋण कर्जा होई के बा, केहू दे का? सब खाली कई कई धई दे, खाई ले हलोर के, बस। केथऊ के न साथी बाटे, न करई के, न धरई के, न ऋण कर्जा देई के। का जानी कहाँ से पैसा लिया, इनकर पायलवा बदल दे। रोज एक न एक फरमाए रही हैं। तब ना बदलबू अम्मा, जाई? हाँ, ना बदलब, जा। इन्हें सब पैसा दे दे, मनमानी करे बिना। पैसा धरे है तबो न देब। आई है निहा, रोज पायल टूटा बाटे, त कतौ साड़ी फाट बाटे, त कतौ ब्लाउज सियाई दे, कतौ हेई कई दे। दुनिया खर्चा, जितना काम ना उतना खाली खर्चा बढ़ाए है ना आई आई। ए अम्मा। का? हमें पैसा दे दे तू। हाँ। हमार सिंगार पटार के सामान खतम भरा है, ले तनकी। देख ला, इनके सबके त खाली उन्हें वो आई रही नहीं है तो उन्हें पायल घटा रहा, फरमाई के गई नहीं, अब इनका सिंगार पटार घट गया। इन्हें सबके त मुँह बजावे के बा, कुछ हेरे सोचे के तबा ना आए कि कहाँ से आए पैसा, कहाँ से आए और काम, कहाँ से खेती गृहस्थी होए, कहाँ से और काम होए। अबे हाँ जोताई देवे के बा, धान एक जराई ना आवे के बा, त तू आइ फरमावा, वो आइ फरमावे, हमरे बस का ना आए बहिनी। कुछ अपन सोचत जा, तोहू सब करत जा ना। खाली तब ना फरमाई। देबू अम्मा? नाही बहिनी, ना देबे, पैसा ना आइबे। देब चला ना। ठीक बा, तब जात है। हाँ, हाँ, तू सोझौका पाए हो, जा चाहे रहा। जात है, खाली मुँह बजाए दे, पर, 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 पर आई है। दन से हमें हेई घटब, हाउ घटब, कतौ साड़ी लहंगा घटब, कतौ रोज दवाई बिना खड़े है। 4-6 लाख रुपये बेटा कैसे बचाए बचाए धरे हैं, तो उहे इनके सबके आँखी में धसा बा। रोज इन्हें सब घटब कुछ न कुछ। चला उहे निकार के दे दे, बड़ी खुश रही। तो ऐसे कैसे हो पाए? काहे निकार के दे दे? हेलो मालिक। हाँ, बोला। तोहरे माई के लगे गए पैसा आने, कहे हमार पायल टूटी हो बदलब, लेकिन तोहर माई ना दीन है। अरे ना दीन त ना दीन, टेंशन जिन ले, इस समय हमरे लगे पैसा बा, हम तोहें भेज देत हई। ठीक है, हमरे अकाउंट में दिहा, आज के बाद घरे पैसा पहुँचेबा तब तोहें बताइत है। नहीं, घर देबे करा, तोरे अकाउंट में भेज देत हई, टेंशन जिन ले, मजे के दबाए के भेज देब, आराम से पूरा काम धंधा जौन चाहे कइ ले। ठीक हो, भेजा जल्दी। ठीक बा, ठीक बा। माई नहीं त। माई, हमरे लगे गई रहू पायल बदलो, हमरे लगे दाल नाई गली है, भतारे के लगे फोन कई बतियावत हऊ। दे न दिख गाड़ू पैसा, त टंगरी ओनाऊ के छटकाई देब, तोहू के न रहाई देब। एको पैसा अगर तोहरे अकाउंट में भेजन त, समझू? तब का करी अम्मा, कैसे बनवाई तब हम आपन पायल? हाँ, बनवाई ही। बड़ी पायल क परिवार भई हैं। हेलो, बेटवा। हाँ माई। सुना, एक्कौ पैसा इनके अकाउंट में भेजबा ना त अच्छी बात नाई बे। काहे के माई? तोर मेहरारू ना चाट चाउमीन राइस खाए बिना पगलान बा। इहे बहाना कई के मांगत तोहसे पैसा। तू का सुना उनसे? अरे माई, त तो लियोरो किटनिया एकर कुल सड़िया है। ते बहुत सही जना बताए दिही, पहिले के बहाना मांगत रही, अब ओके पैसा न भेजब। हाँ, अब जितना कहत है उतना ही सुना। अब एकरे अकाउंट में, एकरे कहे में एको पैसा भेजा ओजा जिन, जवन बा कुल हमरे अकाउंट में भेजा, जवन करब तवन हम करब। ठीक बा माई, ठीक बा। हाँ, बस इससे ज्यादा ना हम कुछ कहब। अब जितना कहत है उतने खियाल किहे। ठीक बा, ठीक बा। ले माई, आए रहू आड़े फोन करे बतियावे भतारे से, तोहर एक्कौ लाग फोन कई मने कह दे, बेटवा सुन ले हमार, तोहर ना सुने, तू चला ऐसे मुँह पीटा चारों ओर बतियावा। अब चाट चाउमीन खाऊ चाहे पायल बदलू, तोहे मिले ना एको पैसा। घरे त ना रहब, कुछ न कुछ उपाय जरूर करब, हाथ गोड़ आपन ना छुच्छई करब। हे बहिनी चंपा, तोहरे चीनी हो दे दे तू, हमरे बहनोई आए रहन, चाय बनाई। ए बहिनी, चीनी उनी ना बाटे। बहिनी, कैसन कनवा में गिलटेक पहिने हऊ, हथवा में कुछ नाय पहिने हऊ, गटइया में गुरिया पहिने हऊ, अउ बहिनी गोड़वा में नाय पहिने हऊ। ए बहिनी। ससुर संगे बाटू, देवरे जेठौते साथे बाटू, एस तरित नाय कतौ केहू रहतै। हम तो मान ला अलगान बिलगान है, अपने ऐतिक है, चाहे पहिनी चाहे ओढ़ी, हमें के दे ले वाला, पूछे वाला बा? सास ससुर कहती है भले, देवरे जेठौते कहती है भले, लेकिन कुछ मिलत नाहीं बहिनी, कुछ देती नाहीं हमरे घरे वाले, कुछ ना देतन। यहाँ तक के सिंगारे पटारे के सामान ना देतन, ओकर बैठा रहे काने ओने मा के। अरे हट तू बहिनी, कैसन मनसेधू क लगे बाटू? तोहर मनसेधू तोहे राड़े के न्याय रखे बाटे, रुरुआ बता। अब मनसेधू से कहम न, तो बूढ़े आग दाब देइहैं कि का करे देबा, जाए दे, उन चाट चाउमीन बिना मांगत है, खाए बिना के। तोहरे अकिल बुद्धि नाहीं बा का? आजकल के बूढ़ा बुढ़ऊ कहे में बा, बूढ़ा बुढ़ऊ के हिसाब से चलत है। तोहे एक हम आइडिया बतावत है, वही हिसाब से रहू। बतावा बहिनी। जवन गेहुआ चउरवा धरा थिन, ओका बेच के ले लेबा कराई हर हर से। ठीक कहत हऊ बहिनी, अब उहई करबई करब। एस्तरी न मिले, अब वैसे करब। अब घरे से अगर बाहरे न जाए देत होय, हम्मे बाएं बकरे बलाए लेबा करा, हम ले जाब बेच के लियाए के दे देबै रानी। चला ठीक बा, तुही के हम देबे बहिनी, लइ जाए के हमार बेच के और लाइ के दे दो। तब का, ऐसे ही नाहीं रहे कि चार दिन जिंदगी बाटे, चार चैले, एक दिन माटी में माटी मिल जाए, कुल शौक ही रह जाए। बूढ़ा बुढ़ऊ के ढेर की बीत गई, थोरकी और बा, जब तक रही रर के खाई नहीं है। सही कहत हऊ, और उस तरी मांगे जात रिरका, लेकिन देबो न करिहैं, खाली रिरिक के चली आवा। अरे कराई, खाए, कमाए, बूढ़ा बुढ़ऊ चक्कर में झूठे परी हऊ। जब गेहूं चौरे में हऊ, ऐसे ऐसे काम बनाई लेवा करा। ठीक कहत हऊ बहिनी, अब आज के बाद उहई करबई करब, अब हम और का मनसेधू न सुधे, ओहो न बिगाड़े के बहुत इंतजाम बा, हमें बताऊ। चला ठीक बा बहिनी, हम बताई तो। मनसेधुओ सुधारे के हमरे बहुत आइडिया बा। हमरे न बिगाड़ो सुनत नाहीं रहे। ऐसन काम, ऐसन पेची ऐठे न अलगाई नहीं गए। ठीक कहत हऊ। हाँ, अलगाई गए हो, अपन सुकून से बाटी, बुढ़वा बुढ़िया रर के त खाई ले जात है। चपचिनिया न देबू? ओनाहू नदी गाड़ू न, ओनाही काहे में बूढ़े, बुढ़ऊ काहे में रहत है। सस मनसेधू नदी गाड़न के फूक दे, जर जाए, सुत्ते रही, होई जाए हो। ए छोटका। का दीदी? एक खे हमने आए रही न काकी, एक खे जुगाड़ बताई हैं। कौन जुगाड़ बताइन, बतावा? बताई न, जवन बूढ़ा देतिन ना पैसा कौड़ी, मांगत कहिए कि ना बाटे हमरे लगे, हइये ना बा, हट के चली जा। ओनहु नदी गाड़ू से मांगा, ओनहु सै से, ओनहु सै नहीं काट देंगे, कहिए हमरे हइये ना बा। हम सै कहत है, चला उहे जवन बखारी में गेहूं चाउर धरा बा, वही में से निकाल के लेके चला जा, बेच बिकिन के अपन जवन न रहा, घाटा बाढ़ा रहा, पायल तोहर टूटा बा, पायल जोड़वाई लू हो, और हमरे जवन ना बाटे, हम सिंगार पटार सामान कुल लेके और धइ लेवा जाए। और कहत रहिन हम, बल्कि पूछे, हम कहे, "के के देबे गेहुआ चौरा बेचे बिना?" कहत रहिन, "हमें दइ दू, हम लइया बेच के तोहें दइ देबे, जाइके लइ ले जाओ।" ई तो जुगाड़ अच्छा बताओ दीदी। हाँ छोटका, अब आज के बाद उहे कही जाए। लेकिन जब बूढ़ा जान जाई तब? अरे बूढ़ा चोरी कही जाए, बूढ़ा थोड़ो देख पइहैं। जब न रहिहैं तब निकाल जाए। चला तब दीदी। हाँ चला। ए छोटका, इहीं चला गेहूं भर लेवा जाए और चाची जवन है उन्हें दे देवा जाए, उन बेच देइहैं, बेच के पैसा दे देइहैं और तू जाके पायल जोड़वाई लू, हम सिंगार पटार के सामान ले लेबे। चला। हाँ दीदी, सही कहत हो। बूढ़ा है जो ना है, ले चला जल्दी, इतने में होई जाए। चला जल्दी करा, नहीं तो आ जाई अम्मा। ए चाची, तू ही बोलावत है, आवा जल्दी। हम आए? एका हम ओइ दिन सिखाए पढ़ाए रहे गेहूं चाउर वाला सिस्टम ना, लागत बा कुछ गोलियाए बा। हमरे जवन है तेल नाई बाटे। चली, चली एकर सुन ले, उहिम काम बनाइब अपना। आइए, आइए। हे भगवान, लक्ष्मी माई आवा, कैसे आवा, हमरे लगे दसई बीस आवा। का रे दुल्हनिया, कुछ व्यवस्था के है का? हाँ चाची, गेहूं बाटे थोरकी। ए, बैठ, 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 बैठ। का कहत है? गेहूं बाटे, हम देत है, लइ जाओ आराम से। तनी धीरे से कह तू, माई देवाली कान होत है का? केहू देखा ही ना, गेहूं लइ जाऊ ते। अच्छा, गेहूं चुराए है? हाँ। कई किलो होए लगभग? होए 25 किलो। अरे, अब तोहार सबका ना दिन बदल जाए। देखो, शीशा के नियन चमकई लगबो, चमकई लगबो, क्रीम लगाइबो, कुछ और लाइट आए, फेशियल मसाज करबो, कुछ और लाइट आए, धीरे धीरे पार्लर में जाबो तो और लाइट आए। अब तू सब अच्छी रास्ता पाई हो। दा, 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 हम कहत है, पहली बार चोरी करे है, हमरे डर लागत है, केहू देखे उख न पावे। जैसे लागत बाटे दूसरे घरे में डर लागत, डाका परी है। गजब डरपोकनी हौ। हे दुल्हन, अब पहली दाई इतना डेरात हौ, डेरावा जिन करा। धीरे धीरे तोहरे गोदाम में जितना गेहूं चाउर होए, हम कुल बेचवाई देब। तोहे सबका रानी ना, महारानी बनाई के रखब। के देखे न, बेच के लाई के हम से चोरी दे दो। चुप रह तू, तू सब दिन जनवाऊ हड़बड़ात हऊ। नहीं, न जनवाई, जा। अरे जल्दी जा तू, हमार अम्मा आवत हन काकी। अम्मा आवत है? हाँ, जा। तोहरे अम्मा क हम बेच देई, तू गेहूं चाउर बात करत है। तू सब डेरा जिन। बहुत ही दुलहिन तोहार सब बहुत मदद करत है, हमरे ऊपर एहसान लादू। हाँ। हाँ। चली भैया, उपरी सुपरी बाद में धरबै। अब तो काम होइ गए छोटका, अब काम होइ गए, अब बिचाई जाए ने, अब हमसे काम होइ जाए। ए छोटका, कहत है ने, चला हमसे छिटिक जाओ जाए, काम कर जाए, आ जाए। नहीं तो अम्मा आइ के देख लेई ना। पहली बार चोरी करे है, डर लागत, कहीं अम्मा आ जइहैं तो उनके सामानो का पाई लागब ना, तो जानी आई है। चला हाली से। चला, चला। बुढ़िया शक होइ जाए कि गेहूं निकारा बा, वहीं गोबर लाइ धइ दे। अगर शक करिहे न, कह देबे उ गोरू खाए हन। चलत है गेहूं के लगे धइ दे। अब यहीं धइ देत है, अम्मा कुछ पूछिहे, कह देबे गोरू आइ खाइ के रहन। चली गेहुआ पिसवाइ दे, बेटउआ कह दे ले जाए चक्की पे दे दे पिसाए उठे। अरे, हम एक दौरा गेहूं धरे रहे पिसावे बिना, कैसन तनीस बा। चली बोलाई दुलहनिया के त, का भा गेहुआ, बोलाई के पूछी ओसे। हे दुलहनिया! बुढ़िया आइ गे बा, अब तो इंक्वायरी लेबे करे, जियरा त लखिन डेरात है। चलत है, देखी का कहत है। दीदी जात हन, बूढ़ा लागत गेहूं के इंक्वायरी लेही, चली हमहू देखी त। कहो हे माई, गोड़वा में जाँता बान्हा, धीरे धीरे आवत हऊ, हमार जीव घबरात बाटे। ई बताओ, गेहुआ का भा रे, एक दौरा धरे रहे? का भा अम्मा? एक दौरा गेहूं धरे रहे, भा का? हे अम्मा, इहिम त रहा है। इहिम रहा त का घरा खाइ गे का? कहो अम्मा, वो गोबरो तो उही बाटे। लागत गोरू ओरू आ रहन खाइ गन का? अरे हमरी माई, तोहने कहा रहू गोरू खाइ गयन त? हम तो घर में रहे है, काम करत रहे। काम करत हऊ, अपन घर दुआर ना देख पावत हऊ, गोरू आवत हन घरे में दाना खाइ जात हन। हम का जानत रहे खाइ गई घर में ओसरवा में। उ बाहरे बाहरे रही, गोरू चौआ देखत रही, घर में तई रही, तहू ना देख पाई, गोहुआ का भा? हम बहुत काम करत रहे अम्मा। अखिया में चश्मा लगाए लेहे हो तू, अखिया बटन भई बाटे, सलगौनी, अखिया से देखात उखात ना, काम करत रहू। अबे हम नई नौसर है, तू तो बाहर हो तो इतना ना निकर तू। नई नौसर हईन, घरे दुआरे में आवई, उ काम काज कई के कुकुर बिलार चला जाए, गोरू चौआ कई के चला जाए, तू सब देख ना पावत हऊ। कहाँ बा रे गोबरा, कहाँ बा? ओ कौन बा अम्मा, देख तू ने, जहाँ धरे रहू गेहुआ। सहिया में कौनो गोरू आन ला, एक दौरा गोहूँ खाई नायन। अच्छा माई, आज के बाद ऐसन काम करत जाओ कि चारा ओर चाहे घरे में रहा चाहे दुआरे, घरे में रखावा अपन बहरवा देखा। चला ठीक बा अम्मा, गोरू चौआ कुकुर बिलार देखा कहाँ से नुकसान कैसे होत है। हाँ अम्मा, अब हमेशा ध्यान दे रहा कुल चीजी बिना। हाँ, कुल चीज बिना ध्यान दे रहू, आज के बाद गलती ना हो पावे। जाए दे, अब तो गोहूँ धोए रहे, एक दौरा हेराई गया, चला अब दूसर बनवत जाऊ, पिसाई जाए। चला अम्मा। चला ठीक बा। पता नाई कहाँ दुनू दुलहनियन हैं, ओकर बुढ़िया त ना होए। बुढ़िया होए त चला कौनो बहाना कइ देबे, तो पैसवा त कपड़ा में ले है, कह देब सियावे जात रहे, का हमरे हथवा में मस छोड़ लई है, न रही त हम हाय देब, रही है त बहाना मार देब। ए दुलहिन, अरे तनी तेजी से बोलाए दे। तो ऐसन कहरत हौ जैसे लागत बाटे जियर तोहार दुश्वार होइ जाए। ए चाची, डर लागत। आए, कहाँ हैं तोहार अम्मा? अरे, इस तरी जिन बोला बा, इहीं कतौ होइहैं, सुन ले। अरे, तू का डेरात हऊ, होइहैं त हम बात बनाई लेब ना। कहाँ हैं तोहार बुढ़ऊ, ना देखात हन? इहीं कतौ होइहैं खेते कियारी में। हाँ ला, 350 के रहा, कहत रहन सस्ता आइ गे बा, ले जा धइया बा। नमस्ते अम्मा, और बाटू भले? नमस्ते बहिनी, कैसन तू हमरे घर आई हो, कभो तो ना देखात रहे। अरे मनई मनइये से मिलत का गोरू से? तोहार बन्ने याद आवत रहे, हर ब्लाउज उलाउज सियावे जात रहू। अब इन्हन बिचन ना आऊ तू, हम कहे तनके चली भेंट घाट कइ आई, आए रहे राशन आने। हम कहे तनी चली मिल लेई तो। ई तो जानत हूँ हम घरे ना आए रही, हमरे चार ठो गोरू चौआ खेत कियारी बा, हम बाहरे बाहरे दौड़त रही था, तो घरा कैसे मिलत हऊ? अरे हम बहिनी घरा छोड़ कतौ उड़ जाबू, गोरू चौआ खेते बारी घर दुआर बनब रहाइन बिने कतौ जाए बिने। अरे हम संझा सबेरे घरे आई तो संझा सबेरे आवा करा, हम यही बेला अपने गोरुआरी में रहित है। तू तो उहे निहात के हऊ, जेकरे घरे आवे ओकर मेहर बिरावे। दू ठे मिर्चा काम बा, द लेके जाई। होय सुने रहे तोहरे पेड़ लगावा बा। अच्छा, हमरे पेड़ लगा, हमरे खर्चा ना आइबे। अरे बहिन, नहीं, खर्चा ना आइबे हमरे। देख होय द, जहर कैसन बोलत हऊ, जाबू घटवा कुछ लेके। तो का तू लेके जाबू का? अरे हम ना लेके जाबे, त इतना खर ना बोल जात जैसे बोलत हऊ। जैसे बहिनी जवन उचित है, उहे बतावत है। हमरे खर्चा बा, हमरे मर्चा ना, तू जा अपन अब काम कहत हऊ देखा। के हमरे किहाँ आई हो, अबे हम तोहरे अतोहे पतोहे से नाय मिली है, जानो, कुछ उल्टा पुल्टा जिन सोचू, हमरो पाँच छह पतोही बाटिन, लेकिन ऐसा नाय बोली, जहाँ मन कहत तहाँ जात हईन, आवत हईन, खात नहात हईन, तू तो उल्टा ही बोलत हू। हे दुनू दुलहिनिया, इहाँ आवत। का अम्मा? का है अम्मा? कहाँ रहू? बने देखत है, हाँफत हऊ। हे अम्मा, वहीं काम करत रहे अपन। काम करत रहू, कौनो बात नाई बे। ई जवन लपूसी हउए, कैसन हमरे घर आई रही, कभौ तो नाई आवत रही। कौन लपूसी? अरे उहई, जेके काकी काकी कही जात है, गउँवा भरे काकी हईन। हाउ जवन चाची आवत ही? हाँ। कहो अम्मा, का करे आए रही हैं? अरे बाटू तू सब घरा, हम पूछत हऊ, हमसे का करे आए रहीन? हम जनबे ना करे कब आइन है, कब ना आइन है, हम देखबे ना करे। अच्छा, मतलब हम खेते में रहे, हम देख लिए, तू सब घरे में रहू, ना देख पाऊ। सही में ना देखे अम्मा, ना देखे होइत हम आए ना होइत का? ए अम्मा, हम तो कबो मिलबे ना किहे, कैसन काकी हन, कहाँ का? हमार कहे के मतलब ई है कि उ बड़ी डाकू है, कि उ घरे में आवे जावे न पाए, हम तो कही तोहन बोलाए है ओके। नाही अम्मा, हम से का करे बोलाई, कौन काम बा उनसे हमसे? हाँ, नाई काम बा त कौनो बात नाई बाटे है। उ जहाँ रहत है, कतौ केहू झगड़ा लगाई दे, कतौ केहू चोराई ले, केहू बिटिया पतोही के लगे जाए त लपुसपन करे। भैया, ओसे दूरी बनाए बनाए रहत जाओ, इही में भलाई बा। चला ठीक बा अम्मा, अगर अइबो करिहैं ने, कह देबे, "जाओ हियाँ अम्मा हन, हियाँ अम्मा के लगे जा, चली जा बतियाई ले।" हाँ, तू सब बोलू बतियाऊ जिन तो अइबे न करी। हाँ, हम उनसे बैठबे न करब उनके लगे। हाँ, हाँ, तू सब जिन बैठू न यहीं, हम जात हई अपन काम करत हई, तू सब जा अपन काम करा। हाँ, अम्मा जा करा, हम जात हई मुँह काम करे अपन। हे दीदी, पूरा ड्रमो खाली करा, तब जाके हमने काम होइ पाए। हाँ, सही कहत हऊ, उहे करे ऐसे थोड़ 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 देर पे नाई जही रहत बाटे। तब? हाँ। चलो, उहे हमसे काम कइ जाए, उहे खलियाई देवा जाए पूरा ड्रमो। हाँ, तो तब चाची के बोलैबू, तब न खलिएबू। अरे, चाची से बतियाई लेब ना, बतियाई तब जाए के खलियाई। जब कहे रहबू तब ना। चलत है, चाची के मटकिया के बोलाइब, और दोनों जन काम होइ जाए, बेच देबे उतना त। हाँ, देर जिन करा, नहीं तो अम्मा एहर ओहर रहत हिन, लप्पा से आई जात हिन। जल्दी जा बोलाइ के ले आवा, हम खाली करत है यार। ए चाची, यहाँ आवत है। हमें बोलावत हो? हाँ, तोही के बोलावत है, आवा जल्दी। अरे, तोहार बूढ़ा ना है, ना आवा। एक दिन इन्हन कौनो काम से बलाए रही, गेहूं बेचे रहे, मजे के फायदा भरा है। आज फिर कौनो लहाना ही ब्याह। चला, चलत हई। जरई ना आवे के बाटे, बेहन खरीदे। चाची आवत है न, अब काम होइ जाए, जवन आधी ड्रम बचा बा ना, उहो दे देबे, सही रहे। का हो छमकना? हे चाची। कहाँ हईन तोहार बूढ़ा डाइन? ना हईन। नाई हईन? नाही। चला ठीक बा, काम बतावा, फटाफट करी। हम कहत है, जौन ड्रमवा में से गेहुआ देत रहे, हाँ। वो अधियाई बा, हम कहत का है। डेरात हऊ? ड्रमवा में गेहुआ देत है, ड्रमवा में। खुल के बोला, आधा काने कम सुनी, फिर बतावा। हम कहत है, जौन आधा ड्रमवा गेहुआ बाटे, हाँ, उहो ले जा तू, ढोए ले जा तू अपन। अच्छा, ढोए बेच के पैसा दे दे? हाँ। इहे कहा सीधे सीधे, हम ई कहत रहे दुलहिन, तोहार सब मनसेधू जब बुढ़िया के बस में बाटेन, अबे तोहार सबके 20, 25, 26 साल उमर हो ज्यादा से ज्यादा। ऐसे जब तक जिए तब तक कुल जी ऐठे रहे, तोहार सब जिंदगी कथम होए न। हाँ, सही कहत हऊ चाची, हम सब सही में केथम ना जिंदगी बा। इतनी नीक नीक हाथ गाऊ बहिनी, ओकर फायदा उठावत जाए। तोहई सबके एक ही लड़कियन से सेटिंग कराई देत है, जानो, मनसेधू नदी गाड़ा जब ना सुनत बा, छोड़ा बहावा। तू सब निकल लोहने के साथे, निक खियाए, पहिनाए, घुमाए, टहराए, जहाजी कहबू जहाजी पे, खूब बढ़िया बढ़िया सीन, जम्मू ले जाए, विदेश ले जाए, दुबई ले जाए, खूब तोहे सब होटल होटल में मंचूरियन कभू खाए हो? नाही चाची, हम से आँखी देखे ही ना पाए, खाए बैठा रहा। मनसेधू के फूक दे जर जाए, पिज्जा खाए हो? कुछ ना। अल्लाह फुजाए, का तू सब बाटू, ए सब मनसेधू के मार दे, माची लात से दरेर दे, पार हो जाए। अच्छा ही बतावा, कभू सिनेमा देखे गई हो? कुछ ना देखे गए। हमारी बहिन। नदिया गड़े, कुछ अबे बुढ़ौती में गबई ना करब। अबे बुढ़ौती में बुढ़वा साल भर में एक दाई हमें प्रदर्शनी या सिनेमा हॉल न लिया जाए, तो ओकर दरेर के हम अब कह देबे, चल तनकी मार्केट करे जाम ने, तो ओके बिना मारे लागे वहीं घर में भीतर। छोड़ा रानी, ये सब बेटा हनन के। चला तोहार सबका हम सेटिंग कराई देत है, और तू सब बहिनी ऐसे गहना ले लू पक्का। गहना लेके फरहर होइ जाए, जब बुढ़िया पतोहन हाथ धोइ जाए ना, तब ओकर मलिकाना आँख खुल जाए, तब उ सुधरे, तोहार सब जिनगी जर जाए पक्का। तोहई सब चार चइले के अलावा कुछ मिले वाला नाई बे। या त फांसी लगाई के मर जाबू, या त बुढ़िया जहर दे के मान ना है। तोहर सब मनसेधू है, नदी के गाड़न फूक दे, जर जाए। ये सब मनसेधू के जुआनी डाढ़ा लागे। ए चाची, उ बाद में सेटिंग कराऊ, जौन बतावत हौ, हम कहत है, ये पहले जौन गेहुआ वाली बतिया बा, चला, ठीक बा, एके लगे ढोई के तोहर बुढ़िया छते सोवत है। हाँ। बखार तोहर कहाँ बा? हमार बखार यहीं बाटे, अरिये एकदम। बुढ़िया के मच्छरदानी लगाई दो, तू सब गोड़ मीजत बहकावत रहो। अब हम 10 बजे गेहूं निकाल ले जाब। ठीक बा, हम वहीं अगवा धरे रहब, अपन ले चली जाब। हम दीदी गोड़ मीजब और ये ना अपन काम करी। हाँ, अगर उठे चाहे न गटइये दबाई दहु कागद। ठीक बा। हाँ, तो हम गेहूं निकाल ले जाब रातों रात, तू सब घबरा जिन, जानो। लेकिन यही तोहर सब बीते न पक्का, बेच देत है, टिकट सिकट भरे के पैसे हो जाए, कुछ हाथे में उठी, तू सब फरार हो जाओ। सही कहत हो दीदी, कब तक ऐसे खर्चा हमने चले, थोड़ थोड़ बेच बेच के। हाँ रानी, रड़ुआ मनसेधू हैं कि सब मनसेधू रड़ुआ मारे नदी के ओरे। ए छोटका, ई जौन सेटिंग मेटिंग कहत हइन करावे के नहीं, कहत है कुल छोड़ा, पहले गेहूं खलिया के लेके जाए, ओन पहले ई काम होए तब जाए के देखा जाए। हमने खर्चा बर्चा देखा देत ना है, जितना गेहूं धरे हैं कुल चलो बेच बाच के इनका हटाए के तब जौन सेटिंगिया बतावत हन उ कई के हमने चल देवा जाए। हाँ सही कहत हऊ, चला अपन काम होइ जाए। अब तो इनसे जौने रोवे पटके तब पछताए। अब इनसे कह दे, इन खुद ढोइ ले, चला। हाँ। काम होइ जाए।